देवराज सेव्यमान पावनाङ्घ्रि पङ्कजम् ज्ञानयज्ञसूत्रमिन्दुशेखरम् कृपाकरम् नारदादियोगि वृन्दवन्दितम् दिगम्बरम् काशिकापुराधिनाथ कालभैरवम् भजे भानुकोटि भास्वरम् भवाब्धितारकम् परम् नीलकण्ठमीप्सितार्थदायकम् त्रिलोचनम् कालकालमम्बुजाक्षमक्षशूलमक्षरम् काशिकापुराधिनाथ कालभैरवम् भजे शूलकल्कपाशदण्डपाणिमादिकारणम् श्रावकायमादिदेवमक्षरम् निरामयम् भीमविक्रमः प्रभुम् विचित्रताण्डव प्रियम् काशिकापुराधिनाथ कालभैरवम् भजे मुक्तिमुक्तिदायकम् प्रशस्त चारु विग्रहम् भक्तवत्सलम् स्थितम् समस्तलोक विग्रहम् निरिक्मरन्मनोज्ञहेम किङ्किणीलसत्कटिम् काशिकापुराधिनाथ कालभैरवम् भजे धर्मसेतुपालकम् त्वधर्ममार्गनाशकम् कर्मपाशमोचकम् सुशर्मदायकम् विभुम् स्वर्णवर्णशेषपाशशोभिताङ्गमण्डलम् काशिकापुराधिनाथ कालभैरवम् भजे रत्नपादुका प्रभाविरामपादयुग्मकम् नित्यमद्वितीयमिष्टदैवतम् निरञ्जनम् मृत्युदर्पनाशनम् करालकम् श्रमोक्षणम् काशिकापुराधिनाथ कालभैरवम् भजे अट्टहास भिन्न पद्मजाण्डकोश सन्तति दृष्टिपातनष्टपापजालमुग्रशासनम् अष्टसिद्धिदायकम् कपालमालिकन्दरम् काशिकापुरा